कहाँ है रे जोखुआ के माई? निकर, निकर आज जोखुआ के माई, आज तोर हम लिदिया निकार लेब। निकर देखा, जब देखा तब ये कुछ ना कुछ बोलत रहिहैं। का रे, जब तोर मेर बान्ह उठा बाटे, तो काहे तू रोज रोज गरियावत है? काहे ना नपाई लेते अपन, नपो। हमार यादव लेहे हैं, ये बहिनिया हैं, जौन बा हमसे रोबो देखावे। निकरा आज, निकर जाबू ना तो आज तोका हम यही छड़ियो छड़ियो इतना मारब, इतना मारब, इतना मारब ना हकिए हकिए कि आज तहार लीद निकर जाए। निकरा पहिले तू आज, कह देख लिया, ये आ हई नवाब बन के, नवाब बन के आ हई हियाँ रहै। अरे गाँव के बिटिया बहिन है, कहे के बोले के ना परे, बोले के ना परे, जाए द्या। लेकिन ये और लगाए रहत हिन। जब देखा हरदम इनके हमहिन से राड़ मचात है और केहू से नाय मचात। हे झिनकुआ के अम्मा हे, चल, चल, चल घरे, चल लौट के। तै मारे रहत ही और राड़ मचाए रहत ही, और केहू से ना होत, तुहिन से होत है खाली। तुहिन हऊ एक ठो मेहरारू गाँव भर में, इनही से जब देखा पंडिताइन लड़ी रहिहैं, जब देखा जौन बाटे तेहराइन से लड़ी रहिहैं, जब देखा आ जइहैं उठहर ग्वाली से लड़ जइहैं, इनही सबसे लड़ा रहत, और केहू से ना केहू लड़त। लौट के घरे चल चलू, भलाई यही में बा। जब देखा केहू ना केहू से तहार हमेशा। तू तो दहिजरू के पुतऊ हमरे बीच में बोले आया जिन। ए जिन दहिजरू के पुतऊ, और कहूँ आज तक बोले है कि यहीं बोलब्या तू? यहीं बोलब्या हो, चुलघोसनू। इनके चुलघोसनू के देख ल्या। ए आहन हम्मे रोके, मैं रोके आहन जे हम्मे जवन पावे कहे, हम केहू से नीमर दूबर है जवन केहू के डेराब। तू ही डेरा, ई चूल्ही में हला रहा, हम ना हले वाली है। का भगवान मेहरारू बनाई देहे होत हैं दहिजरू के पुतऊ ना, तब हम खुश रहित, खुश रहित। का जानी कहाँ से मर्द बन के आया है। अब भलाई यही में बा, झिनकू के अम्मा, तू लौट के चल चलू घरे। अब आज जो राड़ भय ना, ते अब्बे आज तुहिन का हम मारब, इहो जान लियो। तू लौट के जा, लेकिन हम ना लौटब। हमसे कमजोर है का जौन हम लौटब? डेरा था डेरा, हम डेराए वाली ना है। हमरे नैहरे में केहू डेरान ना बा, हम न डेराब। अच्छा कहत ही भलाई बा यही में कि चल चलू, लौट के चल चलू। अब ऐसे ज्यादा अगर तू और कुछ किहू ना, ते अब्बे देखा, मार डंडा, मार डंडा, आज तहरे देहिया हम सही कई देबै। जौन तू हाकी लइके आए हो ना, आज वही सब तोहरे न ऊपर पड़े। अच्छा, तब दहिजरू पुतऊ बोले जिन, बोले जिन, आज उनका हम निकारब, देखियो कहाँ हई। निकर रे, जल्दी निकर, निकर, जौन डर के मारा बहन के घर में घुसुर के हऊ। जब देखबू तब गरियैबू, टिपोरी बोलबू, करबू, बहन के जौन बाटे घर में घुसरी हऊ। तार हम ज्यादा खेत ले चल के नपावा ही लागे, और निकर के चली आयु बस। उठारे के बिटिया होई के बाप लदनी पदनी करत रहा, आज आए के रनवास बनी है। का वा हो, का वा, बहुत आहौ रोबाए हमसे, बहुत रोब झारे हो, का वा? का वा, 1 घंटा से गरियावत हो, दिन के सब डेराए का लागत बा? ते कैसे कहे है रे, कैसे कहे है कि जौन बा, एक खेतवा ज्यादा ले लिहे हैं, काहे ना नपाई लेते? तोरे नपावे का औकात ब्या? औकात रहा करे तबे बोलू, और नाहीं तो बोलू जिन। हाँ, हमरे औकात ब्या, हम बिहाने बलाइत है, बिहाने लेखपाल बलाइ के नपाइत है। और देखत ना, अगर ज्यादा निकरा ना तो बताइत है, तहार वही खेतवा में तोका लतियाइब। बुलाओ ही लागे, लगे बुलाओ, तोर देख लेई हम केतना तोरे तपता बा, त ही लागे बुलाओ। नाहीं तू जानत हो, तुहिन धमकी दे जानत हो ना, तुहिन के सब डेराए वाला बा, तुहिन के धमकी दे वाली बड़की बनी हो, बड़ी धमकी वाली बनी हो। आवा आज, अरे आवा आज, ई तहार बकवे बकवे है ना, मुड़वा काट के धई लेबे मोटका। आवा तू गदही अस के। खाए खाए मोटान ही मोट घोलरा, आ हई लड़ाई सबसे। गाँव भरे में इनसे मोटका से झगड़ा भरात, गाँव भरे में काहे हमरे सबसे केहू से ना होत मोटकी। ये जान लिहू मोटका ना, चली जाऊ लौट के अगर अपन भलाई चाहू तो। और जब हमसे लगबू ना तो लिदिये हम निकार के धई लेबे। का रे बनीवा के बिटीवा, तैका हम डेरात हई रे? बाप लदनी पदनी कई के तहार, आज तू आ हऊ रनवास बन गया हऊ, रनवास बन के घूमत हऊ हो, तोका हम डेरात हई? लइके हकिए, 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 इतना मारब अब्बे तोका ना। बे आजे, आजे तोहार हुरमतिया निकार लेब, अब कि तो हमसे लागियो ना, भलाई यही में बा। जाओ चंपा घरे जाओ, एका मोटकी के हम कब से रोकत हई, लेकिन ई मोटकी मानत ना बा। जाओ तहीं जाओ घरे। एका कहे दे, ई मोटकी अपने मन को होई गई बाटे और कुछ ना। नाहीं, ये चल के बिहान खेत नपाए लें, बिहान नपावे, अगर ज्यादा निकरा ना तो इनका हम वही खेतवा में बलियाइब, वही खेतवा में बलियाइब, इनका हम बलिदान दे देबे। हाँ, तो बिहान नपाए लूहू, जब ज्यादा हमार निकर जाए तब कहो। ज्यादा तू ले ले बैठी हो, आ जा हो, हम्मे कहे। तोरे एक ठो बूढ़ रहा है कि रोज एक अंगूर, एक अंगूर बढ़ा रहा है, रोज अंगूर बढ़ाए बढ़ाए मेड़ बान्हे रहा है। आए हो तू हम्मे आज टिपोरी बोले। ओए बान्हे रहेन ना, हम तो ना बान्हे, हम तो कहूँ ना बढ़ाए है, जब बढ़ाए ना तो काहे ना बोलियो है, तब तुहका बोले के चाहत रहा, तब रहू कहाँ? का रे, तो हम तो अबहू ना बोलत है रे, हम तो अबहू ना बोलत है, तहीं तो जाई रोज गरियावत है, हम का करे बोली? होए थोर हमार कमाई होए, हम बर्दाश्त कइ ले, तोहने के ना छुछेरा ना है, छुछेरा के बिटिया ना आए के जन्मी है हियाँ हम। आल कहियो नैहरे मटते न रहा खाए के, भीख मांग मांग जिए हऊ है, सीखे हऊ। अच्छा त भलाई यही में बा, कुल त कहू, लेकिन नैहरे के ऊपर हमरे चढ़ेउ ना। अगर नैहरे के ऊपर चढ़बो ना, त जान ला कि अब्बे हमसे बुरा केहू होए नहीं हो, जान ला। तू लागत बाटे आज मार खवैया हो। अरे छुई के तो देख, तू तो पहिले छुआ तो। रहि जा मोटका, रहि जा, अब तू वही पे लाग हो। अरे अरे चंपवा, अरे अरे, लौट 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 चल। का तोकरे मुँहे लाग है, गहू दोनों जनी मारपीट करे, मारपीट करे गहू हो। अरे बनवारी भैया, बोलते काहे ना, वो देखा दोनों जनी में होई गई बा भिड़नी, बोला तो। अरे भैया, कब से तो बोलत है, जो हमार कहवा केहू सुने तब ना। ई मोटकी के मना कहत हम लागी लतियावे, अब्बे सही होई जाए। का है, हरदम दहिजरू क पुतऊ मोटकी मोटकी करे है, उनका ना देखत है चढ़ी आवत ही, हम तो एक्के जगह खड़ी है, वह तो जब से यहाँ है देखत है। जब मोटका कहि दे तू घरे लौट चला, तो चला घरे लौट के। तुहिन हऊ सबसे ज्यादा राड़, अब आ हऊ काहे दूसरे का। हे चंपवा, भलाई यही बाक, लौट जल्दी से लौट जे। ले हम तो लौट गए, लौट के उन्हों कह दे लौटे, और ना तो हमसे लगी है ना तो आज ही हम बलिया ना आई भी हो जान लिया कि तो कह दे हमरे मुँहे लागे ना। जा हो बड़की भौजी, तू का जनी काव लागी हो, जा अपन घरे काम देखा। नाही भैया, जब एक खेते में देखिए तब हमें गरियइहें, काहे गरियावत हिन, हम इनसे नीमर दूबर हई। एहन के लौट के चली जा, और ना तब कुछ लेवैया हो तो बतावा। हे चंपवा, तेका रोक देहेन ना कि हाथ ना उठाए, और लौट के चल चलू, ना ते अब्बे इतना मारब, इतना मारब ना। चला, चला मारे आया, हमहिन को गुस्सा है। हमरे ऊपर तो गुस्सा दिखाए पइबे, और चाहे जे जवन कहि दे दूसरे के ना बोल सकते, हमरे ऊपर गुस्सा दिखाए सकत है। हम गए रहन उनके घरे, उन्हीं ते आइन चढ़ के हमरे घरे लड़े, 1 घंटा से आके गरियावत ही, तब तू कहाँ रहा है? चला गरियावे दा, वो गरियाए दिन तो छोट को होई गयो। 1 घंटा से गरियावे, चाहे जब से गरियावे दा। चला ठीक बा, जब कहत है तो चल चलत है, चला। चला, मारे है एकदम खन खाए है, अपन तो कहूँ लागत ना, जहाँ मेहरारू भिड़े वहूँ ना भिड़े देबे। हाँ तो चला घरे, चला घरे, ना ते अब्बे हम ही मारब हकिए, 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 हकिए ना बतहर दहिया सोच कई देबे। हाँ, ये अपन देह देखावे मोटका जितिहे न केहू से। चला दहिजरू क पुतऊ, चला निमहुर काटू। बिहान से खेते में जाया, हम जाब ना, हम केहू गारी और बयारी सुने ना जाबे। हम जाया वहीं अपन गरिया वहीं सुने। तहिका के कहत खेते में जाए का, चल चुपाई मार के घरे। चलते काहे ना, चला हम तो चले तैयारे है। भैया लोग वीडियो कैसे लाग कमेंट करके बतावत जायो, और जे केहू चैनल पे से नया होया सब लोग सब्सक्राइब कर लिहा, लाइक कर लिहा, शेयर कर लिहा। हाँ भैया लोग, वीडियो कैसन लाग बा सब केहू बताया। वीडियो तोहरे लोग के मनोरंजन ताई बनत है, लाइक शेयर सब्सक्राइब कर दिहा। धन्यवाद।